भौजी लोग, पानी वानी हम सब खाए पी के चलेन है, बस ई पठाई दियो, बस ई हाली से तैयार करवाए के। अरे नाहीं नाहीं भैया, यस कस, आयो अपने ससुरारी तो नाश्ता पानी तो करिन के जइहा। खाई ले, देखो मीठा मंगाएन तुम्हें खातिन हरचंदपुर से, खाई लियो। पाँव लागी अम्मा। खुश रहा बच्चा, बनिया रहा, नीके रहा। आना आया हो जाना। ए री, हम कहित है, चुप्पिया मना कर दिया अपने दमदा का, हम जाब ना। चल रिया टकलुआ का अम्मा, तैयार हुआ, कपड़ा लत्ता अपन धरी उठाए ले, चलू चल, हुआँ अम्मा का तबीयत ठीक नहीं ना। हाँ टिलैया के अम्मा, तोहूँ जल्दी से तैयार होई जा, घर मा काम धंधा बहुत है, छाड़ी छाड़ी आएन। चल जल्दी से तैयार होई जा, ई खातिन गाड़ी लाएन दुई दी ठइया, अपन बैठाए ले, जल्दी से पहुँच जाई। अम्मा मना कर ले टकलुआ के बापा कहिया, हम जाबे ना, तोहसे बताई दे, चाहे जौन कर लिया तुम पंचे, हम जाबे ना अपने ससुरे टसुरिया। अच्छा, अबकी दई चली जा बच्चा, फिर हाली से तो भैया का आने पठाई दिया, चली जा बच्चा, चली जा। अरे बड़कई दीदी, जैसे कहूँ मवाखी भन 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 करत है। हाँ? जा बच्ची, देखा, नंदोई जी कहा दे, जाओ, झोरा झटका उठा, तैयार हो जा बच्ची। जा टकलुआ का अम्मा, बयान न लगा, जा, घर मा धंधा बहुत आवे। हमका फोन एक बार करियो रहे, पूछा आयो रहे कि हम आई आने कि नाई, बिना पूछे चल दिया, हम ना जाब अब। अरे तुम्हरे बनवारी भैया बच्ची फोन करिन है, कहिन आना यही है जीजा, पठाई दिहा। भौजी तुम तो बोलियो ना, हम अपने मनसवा से बात करित है, हमसे बिना पूछे जाँचे बोलाइ लिहिन टप्पा से, कहू पूछे जाँचे से मतलब नहीं ना। हम ना जाब अब अपने ससुरे, जब हमार मन कही तही जाब। देख रे चंपा बसंतिया, समझू, तोर सास के तबीयत खराब, चली जा, आ फिर महीना दू महीना बाद बनवरीवा कहिया भेज दिया, पठाई दिया, बयानी लाई। बूढ़ा टूढ़ा तुमहिन बैठा खवाया अपने बिटिया टिटियन कहिया जो ना जइहैं त। हम पंचे जिम्मेदारी नहीं लइत है। ई कौन नाटक चाटक वाई, आठ आठ ठई लड़िका लिहे नैहरिया परी, अब बेचारे नंदोई जी आना है, जाए नहीं सकती, इनके सास के तबीयत खराब है। अब भैया नंदोई जी तुमहिन समझाई लियो, का बताई अब हम। अरे इनकी अम्मा टम्मा नखरे करती हुइहैं, तबीयत नहीं तो बहुत खराब है। तबीयत खराब, अब हरचंदपुर आयन डॉक्टर का देखावे बड़े अस्पताल में यहाँ। अब सुई दवाई कराए का बहिन लइके गयन, बुखार उनके कई रोज से छोड़त नहीं न। चल दिया चुप्पे चला खुआए, त नहीं पी बैठी रहा, हम दूसरी मेहरिया लाए का बैठाई दिया अब। अरे नहीं बच्चा, असा ना करियो, असा अनरथ ना करियो, आठ आठ ठई लड़िका हमरे बिटिया के, असा अनरथ ना करियो भैया, जइहैं काहे ना। जा रे चंपिया चमेलिया, तैयार होई जा, चली जा। हमका पचे दूसर दिमाग लगावे का पारी, ई टकलुआ के बप्पा होरी मनिहैं ना। चल रे, चल रे, हम दिमाग लगाई ले गए, चल हियाँ से। जा जल्दी से तैयार होइ जाओ, नहीं जौन बड़काए भैया कहिन वहाँ हमहू कहा जाइत हवे। जल्दी से तैयार होइ जाओ। अब की अगर ना गयू और ना भेजा सासू अम्मा, त बैठाए रखा जिंदगी भरी। अब हम दूसर दुलहिन ले अउबे, अपनी बिटियन का बैठाए रखा। अरे चल रे, ई त हर बार ई भी धमकी दिया थी। इनके लावक हिम्मत का औकात का दूसर दुलहिन। आठ आठ लड़िका पैदा करिन, ऐसे लाई है दुलहिन। चल रे दीदी, कहूँ लुकाए छुपाए के बैठ जाई, चल इनका बैठे दिया सबन का। चली गई नंदोई जी, चली गई तैयार हुए। अत्ती धमकी काफी है, हमका लागत डेराई गई। का करी भौजी, अब डेरवावे के ना का करे? अब बताओ, बियाह शादी भवा ससुरे में रहे के चाहिए कि बार बार नैहरे में? हमका खुद शर्म लागत कि हमार लड़िका बच्चा लिहे ससुररिया में, यहाँ आठ आठ लड़िका बच्चा लिहे पारी 6 6 महीना, आठ नौ ठई लड़िका अपन, अच्छा नहीं लागत कि इतना खर्चा पानी का उठाम है। मुला का करी अब, अपने तुम्हारी नंदन से हम खुदे परेशान रहित है। अरे नाही बच्चा, देखो गई तैयार हुए, अब कौनो ऐसे शिकायत का मौका ना दिया है बच्चा। समझदार होई गई, थोड़ा समझदार होई गई, इतना डेरवाए डांटे धमके रहा करो। बूढ़ा टूढ़ा तुमहिन अपने खोपड़ी पर अपनी बिटियन का चढ़ाए रहतू। नहीं नंदोई जी तो अच्छा सबक सिखाई दिए, लेकिन तुमहू कम नहीं न। बिटिया जौन कहि देती वही कहे पाई जातू। बिटियन के मोह माया में उनके जिंदगी नहीं देखतू, उनके जिंदगी आगे बर्बाद होई रही। भैया बड़ा ब्यार होई गई, अब आई नहीं ना, घर आओ तई। टकलू के अम्मा, अरे आ जाओ यार, अत्ती ब्यार बहुत होई गई, आओ, साड़ी कपड़ा लत्ता जौन धरे को धरो उठाओ, नहीं चलो हुआँ तमाम परी साड़ी। भैया का करती, हमें तो बोलबे नहीं भाई कौनी। जाओ ना अम्मा, देख के आओ का करती। गई है भैया, उती नहीं होई है बस, लिहे चले जाओ भैया, समझाए बुझाए के रखे। अरे बड़की छोटकी मंझली हियाँ तो हइया नहीं रे भितरिया मा। अरे कहाँ का गई दूना की दूना? अरे भैया कहाँ का गई, चली देखी चले ताई। अरे चल करिया, ई का कर रहे तुम बच्चा, मर मरा जइहा त का हमका बच्चा फांसी चढ़वइहा का बच्ची? अरे बिटिया उतरिया बच्चा, उतरिया बच्चा, ना पठउबा ससुरिया। नहीं अम्मा नहीं, हम ना उतरबै, यही पर से कूद के टंकी पर से पानी वाली से अपन जान दे दिया बस जान, मुदा ससुरिया हम ना जाबै। अरे उतरिया बच्ची, उतरिया, नाटक ना कर, उतरिया। नहीं मर मराए गई तो हम पज्जा फांसी जाबे, उतरिया बच्ची। उतरिया बेटवा, उतरिया। उतरिया, जिंदगी बर्बाद ना कराओ। आठ आठ लड़िका बच्चा। अरे अम्मा, हम पंचे ना उतरबै, हम यही पानी वाली टंकी पर से कूद के अपन जान दे दिया बस जान, लेकिन टकलवा के बप्पा हुनका जब तक भेजिहौ ना, लौटरिहौ ना, जब तक हम ना उतरबै। अरे जान ना दिहा टकलू के अम्मा, जान दइ दिहा, नन्हन नन्हन लड़िका बच्चा का करिहैं, जान ना दिहा भाई। नाहीं, नाहीं, यही पर से कूदि के जान दइ द्याबे, मगर हम अपने ससुरिया ना जाबे। जा लौटि जा तुम पंचे, जा, जब तक जइहो ना, जब तक हम हियाँ रहबे, हम जान दइ द्याबे, नहीं लौटि जाओ। लौटि जा भइया, हमारी हाथ पाए जोड़ित, नहीं कहूँ उल्टा सीधा हमरी बिटिया कर लिया है तब का होई? हमारे नाती पोता आठ आठ ठाई है भइया, हमार बिटिया जान दइ दिए कहूँ ससुरे जाए के चक्कर में भइया हो। ले जइहाँ बच्चा, उतरिया, नीचे उतरिया। नाहीं, जब तक ई पंचे ना बोलिहैं, जब तक कि हम जाइत है, जब तक चले ना जइहाँ, हम नीचे ना उतरबै, और नहीं तो जान दइ द्याबे ही टंकी पर से कूदि के। चले जाओ हियाँ से, हम बताइए दई, हम पंचे ना जाबै ससुरिया तो ना जाबै। अच्छा बच्ची, उतरिया, अत्ता ना टंकी नहीं नीक लागत है। दइ दिया, दिया जान, दइ दिया, दे, कौनो बात नहीं ने अम्मा। लड़िका बच्चा तो वैसे हमहिन पंचे 6-6 महीना पालित है, हमहिन पंचे पलते ही हैं तो पाल लिया बे, दइ दिया जाए, छुट्टी तो मिली। देख लिया अम्मा, तुम्हारी पतोह कैसे बात करती है। अरे हमार तो घर मा कौनो इज्जत नाय, नंदा आही, नौनिहारा नाय, कौनो मया पीरा नाय। भैया हमार फोन करके बोलाए लिहिस, कौनो मया पीरा नाय, यक्का खून मांस की, बहिन बहिन नहीं मानत, सवती मानत सवती। अरे बच्चा, सवत नहीं, सौतियली नहीं मानत तुमका, अपन बहिन मानत, समझा करो बच्चा, उतरि आओ, उतरि आओ बच्चा, जिंदगी बर्बाद ना करो। नंदोई जी, दोनों जने पानी के टंकी पहिया चढ़ी चढ़ी ऊपर जा, और जाके इनका पच्चा घसीट घटी नीचे ला उतारि के। खबरदार जो कहूँ ऊपर चढ़े के कोशिश करियो तब, जैसन ऊपर चढ़ियो जैसन हम कूदि के जान दइ द्याब। अच्छा, ना चढ़बै, ना चढ़बै, उतरिया, अब तो उतरिया, जाए थे लौटि जा, चला भइया, चला, चला जाए, अब ई पंचे ना मनिहैं, चला, चला जाए। उतरिया बच्चा, उतरिया, नंद लोग उतरिया, नहीं हमहू पंचे फंस जाबे तुम्हरे पंचे चक्कर में यहाँ। उतरिया ना जा बहिनी होरी, हिये खाओ बैठ बैठ के, ना जा ससुरे, मगर इतना ज्यादा अनरथ ना करो बहिनी, उतरिया। जा भइया नंदोई होरी जाओ, का करी, माफी चाहित है, नहीं जाती नंद लोग तो कहूँ जानो अन दइ दिए तो उरा आफत भइया, जा लौटि जाओ। अच्छा ठीक, हम पंचे जाइत है, उतरि आओ, सहूलियत से रहो, जही तुम्हार मन करा जही आयो। अब अम्मा के पठउबे हम, पंचन के बस का नहीं ना। चला भइया, चला जाए। चला बहिनी, उतरिया, अब गए। उतरिया बच्चा, चलिए गए तुम्हार मनसवा, उतरिया। देखिया बहिनी, काम बनि गा।